आवा देख ले हो, का बा ई सब? आ का तोका देखात ना, नहीं खटिया या? अरे टेंट मालिक, खटिया निपोरा, महू देखा था खटिया जाए। कैसे लाया है का? अरे डाला से लइके आई, और कैसे लाई? डाला निपोरा से ना पूछा था कैसे लाया, ये का देखात नहीं ना? ऐसे लागत है साहब भैंस बच्चा केरा खटिया पे। अरे यार, एका तुहिन सबे गंदा करता, तब तो ले जाबे छान देबे। ए भैया, तनी पकड़े रहा होते तो इनका हम बताई थे। अरे यार, छोड़ बे तू हमका। अरे यार फूफा, चला घरे, तू पता ना मेहरारू खान कोहाँ के भागत रहते हमेशा। नहीं, घरे तो ना जाब हम, हम यहीं रह जाब चले, लेकिन घरे ना जाब तोहरे से। अरे यार फूफा, बेइज्जती करावता, गाँव वाले का कहिहैं आज देखिहैं तो। अरे हाँ, तू से हमार इज्जत लेता है ना। अरे यार फूफा, चला यार, तू बताई यार, आवा। हम कहाँ पे जाब ना यार। अरे यार फूफा, गाँव वाले देखिहैं कहिहैं खवाइन ना पावत है। यार कौन तुसे हमका खवाइन देता है? बेइज्जती जिन कराओ यार फूफा, चार ठी आदमी देखिहैं, वो बेइज्जती होत, चला। मैं छोड़ा। अरे गलती होइ गई, अब कहा गोड़े गिरी और का? नहीं, नहीं, गोड़े जिन गिरा। तुसे जान ले कदम कदम पे हमार बेइज्जती करा है। अरे यार फूफा, कौन बेइज्जती करावत ही तो है? पियावे कह रहा, पियाया हमका? अरे यार फूफा, पिया जब चाहे टेंशन लेता है तू यार। पियावे के ना पियाया, चला चली गया। लेकिन तुसे जितना कार्यक्रम करता है, जौन जौन सामान मंगावता है, जौन जहाँ आवत जाता है, हमका पूछता है? अरे यार फूफा, ए बुआ तरीन दौड़ के आवा, इनका सम्हारा फूफा का मारे। अरे यार। अरे यार, रुका यार फूफा। का भे, केथक नौटंकी तू करत बाटे, आ? ई ता घर न हो, ई ससुराल है, कुछ तो समझा करा। का समझी, जब हियाँ वाले ना समझत ना, तो का समझी हम? उहे बात तो फुइये समझ में ना करते हैं कुछ। हम कहा थे, छोड़ा। ए, अरे भाग जाइए, पहले फूफा पूछा, काहे बमका है इतना, हमरा ई ना समझ मिलता है। हाँ, ई बताओ, काहे बमका बाटे इतना तू, आ? वैसे बात ही न भया है। अरे कौन बात भाई बात? छठिया ना करा, ठीक बा? हम छठिया नहीं। और का? चला चुम मार के, बेइज्जती कराब लाग बाटे हमेशा। ना, हम घरे न जाबे। ए बिना कि हमरे रोटी में घी ना लाग रहा। दे, तू फूफा बतावा ला यार, हियाँ केथा बिना मनई परेशान, तू घे बिना परेशान है। अरे हम अपने घरे बगैर घे के खाइत ना खाना यार, हियाँ ससुरारी में रहे है, हियाँ कटोरी भर के घी मिले के रहन है। एक काम करा फूफा। हाँ। तू जौन चीज खात हो, एक भाई, एक काम करा, लिस्ट बनाए दे, नहीं तो हमको सब का पता रहे भाई, तू का खात है, का ना, का पहिनत है। तब तो ओकरे बिना हमका पढ़ाई करे के पड़े जाए के। चला तो, अब चला, तो घी खियावत है, चला। घेन तक का बात नाई बा, बहुत बात ही बा। और कौन बात बा भैया, जौन कहबे उ होई जाए सब। चला चुम मार के, घर देखत बाटे, अरे बगल के मनई सब देखत बाटे। हम तो चाहत ही देखा है, देखा है, हम तो जानते ही ना, हमका छोड़ा यार। हे मुनावर, चलबे कि नहीं? तू ज्यादा नौटंकी होई गया बा, ए फुइया, कैसे तू फुफक झेला, तू पता ना है। घर अरे तो कम सही कह दे, भियो जान ले, अपन बेइज्जती ना कराबो, ना तो कूट काट के ना बराबर कर देब। चल चुम मार के। का बा फुफा, जैसे बोकरी बटुर गया हो तू। चला चुम मार के, छोड़ा चलिए। देखा, बैठब तो हम हियाँ, लेकिन अब हमार अगर बेइज्जती करत जाबे तो ठीक होए ना, हम बताइ देत हैं। अरे फूफा, टेंशन ना ले। अरे। का वाह होई? हैं? का वाह होत है? खटिवा के बिछाए रहा ई? हमका का पता के बिछाए रहा, हम देखा था हियाँ। तुसे यार हम, यार रुका है। हट जा, ये तरह। सुन बे, पहले सुन बे। का सुनी? तू चला कमरा में आराम से रहे और बाहर निकलबे न करे। कहाँ ये अंदरवा जात है न? बैठे फूफा, अब ना गिरे। बैठा, बैठा, बैठा आराम से। रुक जा, हमका देख ताक ले दे। का तू हुआँ फुइया गोड़ देखा था का ऐसे? अरे उनका गोड़ ना देखत, खटिवा गोड़ देखत है। अच्छा, अच्छा। कहा थे पानी लाए? पानी का पियबू? तू रहा जा, हम फूफा के देख रेख करता ही। हाँ। एक काम करा, अलमारी में जाऊंगा, वही माल रखा है, लेके आवा। तू का लखतिया है? अबे तू फिर छठिया के भागे लगबे तो का करी फिर? ना है, अब ना जा, कतौ जा तू। अब जाया ना, अब बता रहे थे, हमार बेइज्जती ना कराया। हम तो आज इज्जती नहीं आए, हियाँ आए ससुरारी, हरहरा के बहा देती। फूफा। का बा? ये बतावा, मीठे में का व्यवस्था कीन जाए बरातिन का? हम कुछ नहीं जाने। काहे का? अरे यार, हमरे कहे न कहे से का मतलब है यार? हम कहबे जौन ओका तू कह देबे, करबे त अपने मने के तुसे। इहे सब हमका फूफा गुस्सा लागत है। अब तोसे पूछत है, कुछ तो बतावत नाहीं ना। और जब तोसे कुछ ना पूछत, जैसे बिसिया कहना, वहीं है जन टनटना रहे जन तू। देखा। हाँ। राय देब हम तब, जब हमारे कहा मनबे तो। अरे तो तोसी राय केथा बिना लेत ही, ये चीजें तो पूछत ही, तू बतावा का का व्यवस्था कीन जाए। पहले ही बताओ का का तू सोचे यहाँ? हम तो सोचे है पहला नंबर तो रसगुल्ला। हाँ, रसगुल्ला चल जाए। और बालूशाही। बालूशाही ठीक ही है। और लड्डू। लड्डू तो ना करे, बताए देत ही हम। काहे? लड्डू जानता है, सुबेरे देखा तो खटिया के तरे 50 ठी उसे फेंका रहत है, ओका केहू खाते नोते ना है। लड्डू के जगह तो हम तो कहा एटलस कइ दे। एटलस? अरे हाँ, वो अलुइया के जो लंबा लंबा बना रहा है। अरे फूफा, वो एटलस ना कहे, ओका कटलस कहत हैं। अरे वो है यार, कटलस। चला ठीक है, फिर तीन आइटम ठीक रहे। हाँ, तीन आइटम बहुत रहे। हाँ, ले मलवा। कहो। हाँ? ये माल आटे? तो ये तो रहा हुआँ अलमारिया में। क्यों मारा यार, हम कहे पीएससी एक व्यवस्था करता है यार, तू ये लाया यहाँ पिटनी दे हमका। अरे यार फूफा, तू शांत रहा। देख ले, देख ले, फिर वो बाने अंगुली दिखावता हमका ये। कहाँ फूफा अंगुरी देखा, अंगुरी देखा पहले, कौन का देखा? ये देखा पहले। देख ले, बहुत मुरही बाटे ने। अरे यार, अलमरिया के ऊपरा रखा बा। तू कहे अंदर बाटे। अरे मतलब ये खोलबे अंदर बा, ऊपरा बा। अच्छा। हाँ, एकदम लंठ घोड़िन तू। एक काम करे फूफा, साफ कराइ दी, मतलब मनई ही कहीं कहीं है, पूरा जंगल होइ रहा है। नहीं, बहुत बढ़िया काम करता है। कहो। हाँ बुआ। ये दुल्हनी के भाई हन का? हाँ, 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 हाँ। अब ये? ए, लल्लू के सार हन। अरे, दोनों के दुल्हनी के भाई बहन। हाँ, हाँ, हाँ। ये लौंडन मेहनत बहुत करता है, जान लिया। अरे, जब से आए हैं, बहुत करता है। लगा रहा, लगा रहा भैया। आओ चली। ये जब से आए यही खटाई जो ना जीव निकाल लेत है, ये पता ना कहाँ का ज्ञान पेलत है कि लौंडे बड़ा मेहनती है। एक बात सुना भाई बा, हाँ हो। अगर हियाँ रहे हुए ना, ये सब खटाए खटाए ना हमारा तो जीव निकाल लेइहैं। ऐसा करा, भाग चला जाए हियाँ से, बारात आए कल तो आए हुए। ठीक है। हाँ, छोड़ा एका सब। का हो, गर्मी बहुत ज्यादा है, कूलर उलर व्यवस्था करे है कि नहीं? अरे यार फूफा, जवन कूलर करे है ना, अगर बैठे रहबे ओकर सामने ना, पानी छरर छरर मारे, गरमे नहीं दे तनको। हाँ, पकड़ा है। ला फूफा, पानी पकड़ा, अपन गिलास पकड़ा। हाँ, ले। हाँ, ला, माल पकड़ा। कहो। हाँ। का वाई लाया है यार? बादाम शेक। बादाम शेक नहीं, सब आटा यार, 75 ही, हम एका ना पीते यार। कौनो इंग्लिश के ब्रांड व्रांड लावा। अरे यार फूफा, अबे तक पावत रहा, ये दे पियत रहा है, कान क्या इंग्लिश नहीं पूरा, कब तू है फरमाइश होई लाग। कब एका पियत रहे यार? हम ना देखे क्या? अरे, ई गंधौरी है यार, एका ना पिए के चाही। एक काम करे, कोई लग जाता है अब। अरे यार, हे। हाँ? अरे ला यार, तब भाई पी लेता है, लेकिन दोबारा ना पूछा एका। अरे रहा दे यार, नहीं फूफा की तबीयत खराब है, उनका इंग्लिश। अरे नहीं लौब्या, देखा, दोबारा ना पूछा ना, नुकसान ज्यादा करत है। तो रहा दे, धरा दे, ब्रांड मंगा देते तो का ना। अरे समझत ना है ना भाई, तो कमवा चले कैसे हो? भग रहे हो यार, टेंट वाले आए हैं। टेंट घेंट वाले अब का करें, अपन माल गिरावा यार। अरे, तोका पूछत है। अच्छा, रुका, तनी शिकायत और हमसे बताई दी। तनी जल्दी आया। हाँ, तब तक करत रहा, मारत रहा, हम आवत ही। हाँ। हाँ, ला टेंट मालिक, पानी पिया। पनिया रहे तो बाद में लेब। काती भैया? हाँ। हम सुने बफरवा खेतवा में लगउबे का? हाँ भैया, वही खेतवा में लागे बफर। ओमा माटियो लागे फिर? तो माट ना हो लाग, बोरा बिछाए दे हो मैं। अरे बोरा के बात ना करता ही। हाँ। पहले तो कह रहे दुअरवे लागे सब। अरे यार भैया, दुआरे लगवाई, लेकिन इतना भीड़ रहे, यहाँ जगह न रह जाए, हमका खेते में लगवाए पड़ता है बफर, जानता है? यार भैया, हमरे पास 30 ठी माटी बा, चाहे दुआरे लगवा ला, चाहे खेते में लगवा ला। ई निपोरा हमका ना बतावा, ठीक है कि ना? बुक करत हमका एका ना बताए, हमारे ई चीज इतने बाटे। अरे तो यार, लिखवाओ ना रहा जानता, जब यहाँ बता रहा, खेते में बता देता है। लिखवाए ना रहे तो ओका इतना पैसा दे दीन है, तो तू का फिर बुक करे फिर? हाँ, पैसा दे के बाद बता देता हमारे ई ना, ना। और सामान जवन देता है, सब पुरान पुरान एकदम देता है पूरा। अरे तो का तोरे में हम जाई जानता है, एजेंसी निकलवा के लेके आ? जौन कुल जाता है, वो तोरे हुआं होता है। आवा देखाई तोका फिर, आवा। चला देखावा का है पुरान। आवा देख ले हो, का बा ई सब? आ का तोका देखात ना, नहीं खटिया या। अरे टेंट मालिक, खटिया नहीं पोरा, महू देखाता खटिया जाए। कैसे लाया है का? आ डालत लेके आई, और कैसे लाई? डाला नहीं पोरस ना पूछत है कैसे लाया, ये का देखात नहीं ना, ऐसे लागत है साहब भैंस बच्चा केरा खटिया पे। अरे यार, एका तुहिन सबे गंदा करत है, तब तो ले जाबे छान देबे। का छान देबो? अरे चावल ओवल। अच्छा, मतलब तू हमरे निकिया लेके आए, हम चावल छानत है पे आए? अरे यार भैया, तोहरन किया ना हर जगह जानत हुआ, कतो खाना खोवे लगी है बैठा है, कतो जानतो चावल छान दिए, कतो पानी में फेंके रही है, जहाँ पानी उरे। अब बताओ ता, एक आध दू ठी गंदी रहबे करे। अरे यार, बारात कितना वीआईपी आवत है भैया, खटिया तनी वीआईपी अच्छा देक चाही तोका। आ जौन जौन खटिया देहे यार साले के का। आ तो बताया होता, बेड जान थो लाइ दे दी, बुक के होते। अरे ये तो पूरा कह दे, बेड निपोरा देहा यार, बता बता। अरे यार भाई, इतना ना गुस्सा। अरे गुस्सा का? डेली ऑर्डर करता ही। अब भगोला, जितना लाए है भगोला, सब एको धोवा ना ने। अब चलियो काम धोवाई। अरे यार भाई, धोए उठे, जहाँ का रहन कलडरों में ना, मेहररुए सब बेहोश बेहोश हो जात रही। अच्छा। नींद के मारा। सब एको सामान जाना गुरु सही ना देता। ई सौरे कहता यार, हमार टेंट बुक करा तू। अरे यार, एक आध दू ठी खराब रहा बकरे, और सब देखा, एक नंबर आए कि नहीं? एमू देखा, कहाँ गंदी है, कहाँ गंदी है, बताओ। अरे देखा, तो चेहरा चोनी दिया जात क्या हमार देखे एक बार। और कोनो दिक्कत तो ना आया है? दिक्कत बहुत ही है। ओका कहा दे, हुआँ मैट आपन व्यवस्था कइ के हुआँ बिछवा दे, ठीक है, बफर सिस्टम हुई रहे सब। मतलब जनवासी हुई रहे, सिर्फ यहाँ वीआईपी व्यवस्था रहे बैठे वाला बस। वीआईपी मतलब? मतलब वीआईपी मतलब ना जानते हैं? अरे टेंट लागे हुए और का? हाँ, टेंट लागे, लेकिन सोफा वाला सब यहीं रहे। एका पहले ना बताए रहा सोफा, ठीक है ना? अरे यार, सोफा तोका ना कह रहे 10 ठी हम। अब वो 10 ठी सोफा। चौका ना ठीक है कि ना है? चौका त ना है ना, मान ला दू तीन ठी हमरे लगे है, वो भेजवा दे। दू तीन ठी का हुआ, हम लाइके आब हियाँ चार डब्बो का हम? बतावा दा तू। टेंट के ऑर्डर ले है तो हमका कहा थी 10 ठी सोफा चाहिए, अब 20 ठी वीआईपी कुर्सी। अरे यार, ऑर्डर दे दे, खरीद ना ले हमका, ठीक है ना? नहीं तो मतलब ऑर्डर ले लिया, जौन परमिशन दे देवे जेका। अरे यार, वही हिसाब से पैसो लगाए बाटे भाई तो है। नहीं पता होता, 1-1.5 लाख रुपया का ऑर्डर ली थे इकट्ठे। का हो वर्मा जी, मतलब तोका 1-1.5 लाख का अगर हम ऑर्डर दी तबे तू सामान लउबे? हाँ? अरे यार, वो बात ना, ना यार, कहे रिसियात है। ना, वैसे बतिये करता है तू हमका। ना साला, टेंट वाला एक नंबर के हरामी इंसान है साला। बतावा, ऐसा ऐसा खटिया लाया है, जैसे अपन लड़किया पेशाब करे हो, सड़ गया, बैठा रहा, गिर गया खटिया के नीचे हम। होश में बोला नहीं, मारत दू भाई तो का। ता चुप, तोसी ना बोलत, हम टेंट वाले के बोलत है। अरे मिल गया ना, तो उनके कनबोजा लाल कर दे। अरे फूफा चुप रहा। अरे फूफा टेंटे वाले हैं ने। हाँ, ये टेंट वाले हैं, इनका लेकिन शकल टेंट की तरह ना मिलती है, समझे? छोड़ा, हट। के हन होए? फूफा हन भैया हमरे। अरे तनका समझाए दे, नहीं मारा 20 तमाचा भाई। ए, तब 20 तमाचा मत, मत। मार हमका। अरे तो होश में रहा, ठीक है ना? तोका ना के हैं। नहीं मारे हमका 20 तमाचा। अरे तमाशा कहे मतलब 20 आवाजा तमाशा। लावे कहे हैं। हाँ, होश में रहा ना, एक्को पाई बचे ना, रात में सब गायब करा दे। तू भाई गायब हो जाबे तुरंते, फिर यो जान ले। चुप रहा यार, तुम ही तनी। अरे यार। अरे यार, उल्टा बोलिए यार। देखत आप हैं। अब अपने लेबरों को बुलाओ, बहन का सही कह देंगे फिर। अरे यार, चुप रहा, फूफा हैं, अपने जमाने में बहुत बड़ा चोर रहे हैं। नजनी का टेंट तुहार जैसे लग जाए, खपत कर दिए रातों रात। जब ई हाल भाई बा, ये संझवा तक तो मार करा दिए तो रही। अरे यार, उनका इमना हमका तो यार ज्यादा सरिये में बिछा देबे यार, तू परेशान ना हुआ, तू आपन हुआ व्यवस्था देखा, ठीक है कि ना? हम देखा थे व्यवस्था, लेकिन उनका समझाए द्या कि दोबारा हमसे मुलाकात ना करिए, ना तब की मारा पक्का है। चला यार, ठीक है। कहो, ए भैया लाइट वाले, अरे यार देखे रहे एको तार नंगा जिन लगाया। ले जाए चड्ढी पहिराए दे ओका। अरे यार तू फालतू ना बोला, कटा तार रहे त करंट ना उतरे। अरे तू ऊपर से जाके बता दे, नीचे से बता, बता, हियाँ सुनिए। तो का तू चड्ढी निपोरा बतावता फिर? भले भवा भाई, हुआं से हम तू भाग ही आवा गवा। मारे रहन खटाए खटाए, एकदम जान ला हालत पस्त कइ दे रहन। सही कहा। ओए, तू सब हियाँ कैसे घूमत है? अरे यार जीजा, का बताई, जात रहे हैं ठंडा उंडा पिए। कहो ठंडा पिए इतनी दूर जाता है यार? अब का करी? अरे यार, दुकान पे अगले रहा हूँ, ठंडा मिले, तू तो 3-4 किलोमीटर दूर चला आया है। अरे नहीं, ओकरे खिया का रहे है, हाँ। ठंडा ही ना रहन है। अच्छे। चला ठंडा ली नहीं मावा, बैठे। अरे ना रहा तो जीजा, हम सब जाते दुकान। अरे परेशान होबे भाई, आओ चला बैठे। बतावे चाहिए, ठंडा पिए के मन कहता है यार, तो लेके आए थे हम। दुलहिन, एक बात बतावा हमका। का बुआ? ई सदिया से खुश ना बाटू का? खुश का हुआ ही? काहे का बहिनी? काउ बताई बुआ, जनतू नाई, कौनो सामान, अच्छा बताओ, शादी बियाह में सामान का केहू मजबूत देत है, कमजोर देत है ना, ये सब मगर इतना मजबूत सामान देत है ना, पूछा मत। और सामान लेके चलाई है, हमसे ना पूछबे करी, ना बतौबे करी है। अच्छा। और का? मगर अपने बहिनिन के तो सामान देत बाटे, मनई ठोक बजा के देत है, का वो दूसरे के देत बाटे कि जैसे पावे वैसे उठा के दे दे, तो का तो खुश होए के चाही कि हाँ, हमार नंद अहिन जात बाटे, अपने घरे सुखी रहे। जरूरी ना इतना मजबूत दे, कमजोरो दे दी, तब उ सदिया होई जाए। का इहाँ देखत हन, का होई के? का होता है, ये पिचाल होता है? हैं? कुछ नहीं होता। का कहा दिए फुइये? अरे, ये कहत बाटिन कि इतना ठोस ठोस सामान देत बाटिन का, हल्का सामान दे के चाही। अरे, अपने बहिनी के देत बाटे, मनई ठोक बजा के देबे करे। मतलब, जैसे तोहरे बाबू हरे दीन है, वैसे मतलब यहीं से दे हैं। कौन कमजोर दे हैं मेरे बाबू? कमजोर नहीं ने, चरचरात रात हमेशा ही। चरचरात ही ना हमसे के। काहे कौन बेर दे, मूस काट दिया, बतावा। का तू जौन देबे मूस ना काटे, का बोलत है? का भाई, तू लोहे के बनवाए बाटे का? लोहे ना बनवाए यही। हाँ। सागवान बताए के दे दीन है, वो था कमजोर लकड़ी एकदम। तू कैसे जानते हैं कौन लकड़ी है? हम जानित ना का? अब पिचाल जिन करा करा, हमेशा बताए देती, फुइयन के लगे जिन बैठा करा। ठीक बा। अच्छा भैया, कुछ सोनो चीज दीन जात बा? दीन जाता है। अब तोहको कौनो काम है ना? तो भैंस गाड़ी तोहको कौनो काम है ना? का करी काम है तो? हमका जिन कहा कुछ। तो का इहे गौना वाले करे? बहरे इतना काम है, हियाँ अंदर बैठी रहू, जैसे मुँह में करिछा लाग हो, बहरो ना निकरबू। हमरे ना लागे, तोहरे लाग है, हम यहीं रहबे, हम कुछ ना करब। जब हमसे कौनो मतलब ना बा, का हम काम करे जाई हियाँ? मतलब बहन के शादी होता तो वो खुश नहीं रह गया है? नाही, हम ना खुश रहबे। जैसे शादी ना युद्ध होत होई तो। कौनो महाभारत कम है क्या? तुहिन करत ये है, तुहिन बाटू हरामी। हमका हरामी रहाई दे, तू जा अपने बहिनी बियाह करा, बताई देत ही। उल्टा दे यही है, मैं इनको बोलबो करी है। हाँ यार भैया, 25 किलो खोवा चाही, भैंसी के ना, गाय के। हाँ, हाँ, हम आई जाब समय से, बस बता देते पहले से, नहीं कहबे बताए ना रहे। ठीक, ठीक भैया, ठीक। बुआ बमकी वहाँ खूब। केथा बिना बमकी हैं? ई बताओ, तू फूफा के पिया उआ दे यहाँ का? का करी, भैंसी के लेरुआ से पीछे पीछे फूफा लाग रहा था पिए बिना, तो का करी? अरे, तो हम कहा थे कोनो जरूरी रहन पियाए दा, बुआ कह देता समझाए देती। अरे बुआ का समझाए देती, बतावत जा तू। और ना देतो को वहाँ या, ओकरे बाद दे देतो साले के चार बात सुना। हाँ, तो जानता है, अबे बियाह गवन परा बीत जाए दा, तबे पियावा खाओ, नौटंकी होत रहत जौन। अरे जाए दे फूफा पिए, यहाँ एक कोने पहुड़ा रही आराम से। पी ले बाटे ना भाई, वो महाभारत चालू करिहैं। अगर ज्यादा महाभारत चालू करिहैं ना, तो वही कोने रख के दुई पैग और दे दू, पी के सो जाइए कार की वही। उनका तो पियाए दे यार, ठीक है, लेकिन तू बचा रहे, हम बताए देत ही। अरे तो एकदम पगली नहीं कर एकदम, मतलब हमरे बहन की शादी पड़ा, हम पीबे, हैं? तोहार कौनो भरोसा ना रहा, ठीक है कि नहीं? और वो कैती से फोन आए रहन है। के कहे? अरे लड़का कैती वाले का है। केथा बिना? कहा तहाँ 2 दिन बियाह रह गया, अबे तिलकिया ना आइस। तिलकिया मतलब, अरे जौन हियाँ बारात लइहे, हियाँ तिलक न लइहे का? नाही, मोहारे पे लइहे तिलक। मोहारे पे? अरे का हियाँ पिछवारे देत, हम तो मोहारे पे ही देत। अरे हमरे कहे के मतलब अपने घरे लइहे तिलक, हियाँ ना लइहे। मतलब ऐसनो होत है? अब पता ना होत है कि ना होत, हमका का पता, फोन आ रहन है। तो गजब झंझट पड़ गया। चला, व्यवस्था कीन जाइयो।